हाँ, ये गंगा नदी है। अच्छा। ओ भाई, ओए, ओए। ये कैसा इंडिया है? यहाँ पे कुछ दिखाई नहीं दे रहा है। हमको प्रयागराज जाना है, कुंभ मेला लगा हुआ है। मैं समझा कि बहुत बढ़िया एरिया होगा। हमको समझ में नहीं आ रहा, कोई दिख उख नहीं रहा है। किससे मैं पूछूं? ओ यंग मैन। क्या हुआ? ये इंडिया है, यहाँ कोई दिख नहीं रहा है। हाँ, इंडिया अटे। हमको प्रयागराज जाना है। मेला राज? वो प्रयागराज। अच्छा, प्रयागराज। वहाँ कुंभ मेला लगा हुआ है, वहाँ हमको स्नान करना है। हाँ, महाकुंभ लगत वहाँ है। हाँ। अच्छा, जाए का है का? हाँ, किधर जाना, रास्ता वास्ता बताइए। रस्तो हमका कम मालूम है, रुका रहा, इसे रुका रहा, हम एक जने के लिया का तो उनका बहुत ज्यादा मालूम है, बताइयो नहीं, रुका रहा। अच्छा। हाँ, रुका रहा। हाँ, लेके आई। ओके, ओके, ओके। आदमी मालदार लागत है यार, चली अपने भेड़ा भाई से बताई तो। भेड़ा भाई नमस्कार। साले, ये क्या है? भेड़ा भाई, मैं खाता हूँ दिन भर में 50 किलो पेड़ा, मेरा नाम है एड़ा भाई। बोल, तेरा क्या एड़ा भाई, माफी चाहे, माफी। कहते हैं एड़ा भाई, रस्तवा में बहिन कि मालदार आदमी मिला है हमका। किधर है? अरे बहिन, हमसे मिला रहन वही भिटवा पे, जौन है ना पहाड़ीवा एरीवा। हाँ, हाँ, हाँ। वही ठैया हमसे प्रयागराज के रास्ता पूछत रहा। चल, किधर है, ओकर दिखा रोकाए के आए है। चल दिखा। हाँ, चलो। उसको आज लोकेशन बता ही देता हूँ। हाँ, आओ, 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 दिखाओ। मेरा नाम है एड़ा। एड़ा भाई, एड़ा भाई, इधर आता है। कौन है? यही है? हाँ, हाँ, हाँ। ए, रुक। मेरा नाम है एड़ा, खाता हूँ दिन में 50 किलो पेड़ा। चल हाथ ऊपर कर। साले, मेरा हाथ, तेरा हाथ बोल रहा हूँ। एड़ा भाई से मस्ती कर रहा है। चल, जो है तेरे पास निकाल सब फटाफट, चल। फिर साले ये क्या कर रहा है रे? ले भाई। मेरा सामान मुझे ही पकड़ा रहा है, मेरे को चूतिया समझता है क्या? तेरे पास जो है वो निकाल, निकाल फटाफट, चल निकाल, नहीं तो अभी एक गोली दाग दूंगा अंदर ना। निकाल रहे हैं। इतना क्यों मार रहे हैं? ले, पकड़। हाँ यार, ये तो कीमती चीज मुझे लगता है। हाँ। रखता हूँ इसको। चांदी का मुहर। पीछे लखना मत, नहीं पेल दूंगा ना, दोबारा दिखाई नहीं पड़ेगा यहाँ पे। पीछे देखना मत, आगे लख, आगे लख, आगे लख, आगे लख। बड़े खतरनाक लोग हैं। ये यहाँ चोरी है, हमको सारे लूट लिए। कहाँ जाए, मैं कुछ दिखाई नहीं दे रही है। ओ, ये ले, इसको खोल। एड़ा भाई, आ गया का? हाँ, आ गया। देख इसको, क्या क्या है, निकाल इसको। चालाकी मत करना, नहीं तू भी आज जाएगा। एड़ा भाई, हमको कुछ है ही नहीं यहाँ। ये देख ले। ये मेरे को नेपाली साला चूतिया बना गया साला। एड़ा भाई, लागत है एक काम कर, तू दूसरी चाल चल, उसको जाके वापस चूतिया बना। ये तेरा काम है, नहीं तेरे साले खोपड़ी फोड़ दूंगा। लावा एड़ा भाई, जाते जाते, अच्छा कुछ नहीं, कुछ जिकर हम जाते जाते एड़ा भाई। रिवाइवल लेके जाएगा क्या? नहीं, नहीं एड़ा भाई, वैसे जाई। हाँ, वैसे निकल। एकल है जाए, उसको रिवाइवल लेके जाएगा तो वो खुद ही डर जाएगा। तू ऐसे जा, उसको एड़ा भाई, एकल है जाई का? क्या? यह है सूटकेसवा। तू चालबाजी मेरे से मत कर, मैं जितना बोलता हूँ उतना कर। निकल। एड़ा भाई, जाते, जाते, जाते। निकल इधर से। यहाँ पे इंडिया में बहुत चोरी होता है, वो एक नंबर। का बा हो? अरे, यहाँ पे मेरा बैग वो सब लेके चला गई। कौन लेके चला गया तुम्हारा बैग? हमको क्या मालूम कौन लेके चली गई, हम पहचाने नहीं, देखे नहीं। एक काला काला सा था, ब्लैक ब्लैक, एक यंग मैन, वो मेरा सब कुछ छीन ले गया। अच्छा, रास्ता बताए कि नहीं तोहका? नहीं, हमको चलो प्रयागराज का रास्ता दिखा दो, गंगा नहाना है। हाँ, चलो, चलो, तुमको नहला रहे हैं। चलो। यंग मैन, हाँ। यहाँ कुछ दिख ही नहीं रहा है, यहाँ पे कोई है नहीं, यहाँ पे और मैन दिख नहीं रहा है। International area. वाह, ब्यूटीफुल, वेरी नाइस। वाह, वाह, वाह। वो किधर नहानी है? अब तोहका आज अपने गाँव के सुअर पुल जगह था, मशीन ठंडा ही जाएगी। इसमें, यंग मैन, यहाँ बहुत स्मेल आ रही है। अरे, यहाँ लोटस का फूल है ना, इसीलिए बहुत यहाँ स्मेल आवत है। या, उसमें लोटस मतलब जानत है? नो, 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 नो। कमल। ओ या, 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 ओके, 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 ओके। फिर क्या करेंगे यहाँ पे? एका ऐसे गोड़ ओड़ धइ ला, ओके बाद कपड़ा उतार के हिल जा, नहा ला, सारा तोहरे पापा धुल जाइए। या, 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 ओके, ओके। पाप, पाप, हाँ। ओ, ओके, ओके। उतारी? हाँ, इसको उतार ला। ये भी उतारी? हाँ, सब उतार ला, सब। एका इन्हन सब उतार ला। सब एका उतार ला, ओके बाद ही बढ़िया हिल जा। बहुत मस्त जान ला, हमरे के गंगा नदी यहाँ जान ला। या, या, या। हिला, हमरे गाँव के सुगर पुल आते, हमरे सुगर नहाते। हिला, हिला के बताई। कैसे सब इठे उतार के रख दे इसे बढ़िया से। चश्मा नहीं? हाँ, चश्मा लावा। सब इठे। हाँ, ये गंगा नदी है। No, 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 no. India में हमको नंगा कर दिया, मेरा कपड़ा भी ले लिए, मेरा बैग भी ले लिए। किधर जाऊँ? अरे का भा हो? ओ अंकल, यहाँ पे मैं नेपाल से आया था प्रयागराज कुंभ मेला देखने, मेरा सब कपड़ा उपड़ा चुरा ले गए इंडिया में। अरे कहाँ से चुरान, कौन साले? अरे दो एक मैन आए थे, एक बंदूक दिखाए, एक बोला गंगा जल में नहा दे, उसके बाद मेरा भी कपड़ा उपड़ा चुरा ले गए। हाँ, आवाजें समझ में नहीं, कौन तेला हो? अरे भैया, हम क्या करें, पत्ते वत्ते लपेट लिए, मेरे चड्डे उड्डे सब लेके भाग गए। लेके भाग गए? हाँ। तो नेपाली का बनाए? नहीं, हम बनाए, अपने आप बनाए, नेपाली नहीं बनाए। तो कैसे ही बना बा, बहुत बढ़िया सियत बा, बहुत चला ठीक है, बने तो लेहे यहाँ कपड़ा का करबे, जो मैंने हाया हाया। अरे, बहुत गंदा पानी है, स्मेल मार रहा था। नहीं, नो, नो, नो। ऐसा हम माघ मेला लगा बा, हियाँ चोरी होबे करत है नहावन मा। अब एकरे बाद तू जौन बा चल जा, जौन बा अच्छा, हम जात ही।